हेलो, हेलो, अरे कहाँ रह गयो यार? आओ जल्दी, चौराहो ना चली हो। के बोलत हो, कहाँ लगाए हो? अरे छेदी काका नाहीं बोलत हो? हम खुरपाहे बोलित है, अमेरिका से। कहाँ लगाए हो फोन? अरे साला, लागत है गलत नंबर लाग गा। अरे कहाँ रह गयो? आओ चली चौराहवा पे जल्दी से। के बोलत हो भैया? हमें तो अउतै 3 दिन लाग जाई, हम बम्बई से बोलित है। कि तो तू पगलाए गया हो कि तो हम पगलाए गए हन। रोज यही नंबरवा पे यहाँ फोन करत रहे, रोजे बात होत रहा। अब आज तू कहत हो कहूँ बम्बई से बोलित है, कहूँ अमेरिका से बोलित है, ई कौनो बात भवा? दिमाग खराब करके रख देत हो तू लोग। छेदी काका, कहाँ रहे यार? हम तो तुका इतना फोन लगाएन, हम तो जानेन कि तू खतम होइ गयो। अरे नाही बनवारी भैया, अइसन कौनो बात नाही है। तोहरे काकी के बर्थडे है ना आज, तो वही पूछत रहन कि का का लावे के है। छेदी काका, तब बम्पर पार्टी होए के चाही, अंग्रेजी आवे के चाही, अंग्रेजी। पिछले चक्करवा तो अंग्रेजिन मंगाए रहन यार, कहूँ देसी थोड़े रहा। पिछले चक्कर वाला तो यादे ना देवाओ छेदी काका, आजो याद करी थे तो एकदम से हमार एक एक ठो रूह काँप जात है। चलो चली चौराहे पर। पिछले चक्करवा जब पी के जात रहेव ना, तब काव नलिया मइहाँ गिर गयो रहा, कुर्तवा उर्तवा सब खराब होइगा रहा तोहार। तब दुल्हनिया खूब मारिस रहा वही करती। एक काम करो ना, तू ले आओ डीजे और माइक और पूरे गउँवा मइहाँ अनाउंस कराए दो। यतना बजट नाई है दोस्त कि बर्थडे मा अतना खर्चा करी। बर्थडे के बात नाई करी थे, यही जो नलिया मा गिर गए रहेन, हम मारा गए रहेन, यही तू पूरे गाँव मइहाँ अनाउंस कराए दो कि ओका एक एक आदमी अच्छे से जान जाए। छेदी काका, मारे तुहू गए होइहो अपने समयवा मइहाँ, लेकिन बतइहो तुहू ना। तू अपने घर समझे हव यार, मेहरारू के गुलाम। अरे हम्मे जब कुछ बोल देवे ना, तो मारे लागित है तुरंत। हाँ? और डेराए वाली बात जौन करत हव, तो जितना कहित है उतने करत ही। और जो कहूँ ना माने, तो हौदी के तरे मूंद दी, वहीं मर जाए। छेदी नाव है हमार, छेदी। तो तू काकी का तनको नहीं डरात हो, एके मतलब? अरे हम डेराई उन्हें, छिपकली घसेवे। एके मतलब काकी तुहें कब्भो नहीं मारिन ही है? कोई माई का लाल पैदा नहीं हुआ इस धरती पर जो हमें उंगली लगा दे। अरे दादा रे दादा, टूट गई हड्डिया। कौनो जैसे बुलडोजर लड़ाई दिहिस का? दहिजरी पुतऊ, हम सोचेन ना मारे के पड़े, ना मारे के पड़े, आज हमार बर्थडे वड्डे है। तू दहिजरी पुतऊ हमें मारे डारत हो, तू हमार इतना बेइज्जती करत हो। अरे चैत राम के अम्मा तू हो, बनवरिया ससुर आज हम्मे लई बीता। बहुत सही छेदी काका, नहिले के जवाब दहिले से। बहुत बढ़िया। रुकि जाओ सरऊ, तुहुक बताइत है। भाग लियो भैया, ई तो सार जैसे बौराए गए होए, मारत है उड़ाए उड़ाए। हाँ भैया, अब जाके जान मा जान आवा। जब कहूँ भाग ना आए होतेन, तो छेदिया आज हम्मे अधमरा कइ दिहिस होत सार। यही मेर जान पर खेल के खाली झगड़ा लगावे वाला काम खाली सुखवे केरे बस के है। अरे प्रभु, अरे भोले बाबा, अरे भोलेनाथ, अरे हमसे कौन गलती होइ गए, हमें माफ कइ दो बाबा, हमें माफ कइ दो। हमसे कौनो भूल चूक में कौनो गलती होइ गया होए तो हमें माफ कइ दो बाबा, जाओ हियाँ से, हे नाग बाबा, जाओ हियाँ से। देखो वत्स, डरने की कोई बात नहीं, हमें तुम अपना दोस्त समझो। अब कहूँ दोस्ती में यहाँ फुफुआए देव तो हमार तो काम तमाम होइ जाई। अरे नहीं वत्स, ऐसा नहीं है, प्रभु ने हमें तुम्हारी सहायता करने के लिए भेजा है। हे नाग देवता, अब ज्यादा बड़ा ना होयो, नहीं तो हम बेहोशे होइ जाब। अरे भैया, तुहें देखे के बाद हमार रुआँ रुआँ पूरा खड़ा होइगा है, अब तू कहत हो कि डरने की कोई बात नहीं है। बनवारी जी, आपकी ईमानदारी को देखकर प्रभु बहुत प्रसन्न हुए हैं और उन्होंने हमें आपकी सहायता करने के लिए यहाँ भेजा है। बनवारी जी, ये लीजिए लोटा। ई लोटा से कौन सहायता करत हव आप हमार? हमें मैदान जाए करती देत हव? अरे नहीं वत्स, तुम ऐसा मत समझो, ये कोई मामूली लोटा नहीं है, ये जादुई लोटा है। आय, जादुई लोटा? हाँ, बिल्कुल सही सुना आपने, यह एक जादुई लोटा है। आप इस लोटे को किसी भी सामान से स्पर्श करेंगे तो वह सामान चार गुना हो जाएगा। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार नाग देवता। अब हम यह गांव के बहुत बड़ा आदमी बन जाबे। और हाँ, एक बात और याद रखना, जब आपको किसी भी सहायता की जरूरत होगी तो आप इसी स्थान पर आ जाइएगा, आपका पूरा पूरा सहयोग किया जाएगा। ठीक है प्रभु, प्रणाम। ई तो देखे में यहाँ बड़ा खूबसूरत लोटा लागत है। यह मेर लोटा तो हम आज तक नहीं देखा, लेकिन भगवान के दीन वरदान होए तो ई बढ़िया सुंदर तो रहबे करी। चलो देखित है यहमा कौन खासियत है कि जे हमन छुआइब उ चार गुना सामान होइ जाई। बहुत सताए हैं गांव वाले दोस हम्मे। अगर ई काम हमार होइ गवा तो सबके मुंह मा हम कालिख पोत देबे। अब गांव में यहाँ कोई के यहाँ हम सुख से जिए न देब। खून के आंसू रोइहैं, खून के। चलो भैया बाबू लोग, अब ई लोटा हम लेके जाइत है घरे। अब आप लोग ध्यान देव, आप लोग वीडियो देखत हो, वीडियो पसंद आवा होए तो वीडियो के यहाँ लाइक कर दो, और चैनल पे यहाँ नए हो तो चैनल के यहाँ सब्सक्राइब जरूर कर दिया जाई, क्योंकि हमार नवा चैनल है, आप लोगन के सपोर्ट के बिना ई आगे नाहीं बढ़ सकत है। तो भैया बहिनी के यहाँ बहुत बहुत धन्यवाद यहाँ तक वीडियो देखे के लिए।